बाबू हो, हाँ। आज ना पेट पिराए के बहाना करे रहे, हाँ, हाँ। काल मूड़ पिराए के बहाना करबई। हाँ, एकरे बाद परसों ना कह देब कि हमरे पास ई सामानवा, यानी सामानवा खरीदे के बाटे। हाँ, हाँ। ठीक रहे ना? अरे, बहुत बढ़िया रहे। अरे बाप, जवन पातर मेड़ बा। का बाबू, भौजी कहाँ लिया घूमत हा? अरे भैया, लियाए गए रहे ये खेत घुमावे, गोहूँ सरसों देखावे लियाए गए रहे। अरे तो रोज खेतवा देखाउबा दिने भर में तीन दाईं? चुप ससुर, नहीं तो जानता हा, देखावत है ये बदे, कौने में खाद कम परा बा, कौने में ज्यादा पड़ गया बा। कम से कम एक तो देखे रही ही। अगर तू देख लेबा त का ज्यादा हो जाए, सही हो जाए? देखा, देख लिए से ज्यादा सैगर नाई होत, हाँ। लेकिन जरूरी ये देखब। हाँ, ठीक है, हाँ, देखावा। बिहान केहू न हो, रतिये के काट ले जाए तब। अरे तो का तू रतिये में रखावत है? अरे भैया, देखब जरूरी है। हाँ, ठीक है, देखावा। हाँ, चला हो। एक से एक सारे भेटाई गए टोंकाई बदे। अरे बाप, थकाई लाग गई। आवा बैठा, बैठा यहीं। अरे बाप रे बाप। अब बाबू, घरे चले के रहत, हियाँ का करे बैठावत है? देखा, जवन हमार तोहार लफड़ा है, हाँ। केहू जान न पावे, समझू? हाँ, हाँ। या जान जाए तो बहुत बदनामी होए। जनात बा छोटका लड़कवा के शंका होई गया बाटे। तब बाबू, अब काव कई जाए? अब काव कई जाए, अभी ई चेंज कई दिया जाए, जौन हरदम घूमत ही खेते खेते, हाँ। अभी घूमब बंद कई दिया जाए। मतलब हम तू जवन खेत घुमावे के बहाना खूब बतियावत रहे, हाँ। अब बतियावे के ना मिले? नहीं मिले, हाँ। लेकिन दूसरे तरीका से। ऊ कौन तरीका बाबू? उहो तरीका यह है ना। हाँ। हाँ, तरीका होई जाए। अरे तो बताओ बा। तरीका ई है, तू बीमार होई के नाटक कइ लिहू। अरे राम रे, बहुत बढ़िया तरीका तू बतावत हा हाँ, बाबू। हाँ, तू बीमार होई के जब नाटक कइ लेबू ना, हाँ। तो हम लियाए चलब तोहका, वही बहाना तोहका हर चीज खियाउब, यानी छोला, समोसा, चाउमीन, जेतना समोसा वमोसा, जलेबी उलेबी खाए के रहे ना, वही लागे खाए लिहू। बाबू, तू केतना निके, हमका केतना तू मानत है। हाँ, अरे हम तोहका ना मानब पतो। अच्छा चला बाबू, ठीक बा, लेट होत बाटे। हाँ, हाँ, लेट होत बा, चला। चला घरे। चला। आवा अरे, जल्दी से। हाँ, चला। का बाबू? हाँ, बतावा। खेतवा दिखा दिया पतोहिया के अच्छे से, बढ़िया दिखाया कि नहीं? ई बतावा, हाँ। तोहार काहे गड़िया फाटत है? गड़िया नाई फाटत राजू बाबू, हाँ। बस पूछत है वैसे। हम खेत देखाए कि काव करी, तोहरे इतना जलन काहे रहत है? एक्कौ खेत छूटे न पावे, ठीक बा? एक्कौ खेत न छूटे, हाँ। समझा? हाँ। ऐसा लागत है ना, यही तोहार बाप है, तू इनकर बाप हाँ, ये हमार बाप हन, ये बाप बने के कोशिश करत हन हमसे। देखा, हाँ। एक्कौ खेत छूटे न पावे, आपन दिखाई लिया ना, जौन पड़ोसी वाला बा, उनहू से दिखाई दी है। का करे के आन के खेत देखाई, हम आपन देखाउब कि तोहार बहुत गांड जरत रहत है। वही हाँ। एक्के खेतवा तीन दाईं दिखावत दिने भर में, सुबह, शाम, दोपहर। काम एक्कौ ना करे के, अरे एक एक तरिए खा के खाली ओलरा रही हैं। बैठे बैठे चापत हन और तान के सोवत हन। का करे के बा इनका? बाबू, चला खाना खा तू। हाँ, चला, चला, पतो निकारा तो भूख लाग बा बहुत तेज। चला। हाँ। हाँ, बैठ। अरे माई हो। बाबू, देखो कैसे कैसे बात करत रहे ना, मेरे बहुत टेंशन होत बा। अरे, उ जानत हूँ, उ सार बहुत हरामी, एकदम निर्लज्ज, चाहे जवन मुँह में आवत है, तवन बक देत है। हाँ, चला ठीक बा, तू टेंशन जिन लिहू केथऊ के, हमरे रहते हुए भी हुए, हाँ? ठीक बा। तोहार हर काम हम पूरा करब। बाबू, ठीक बा, तुम बैठे रहा, हम खाना लेके हाँ, ठीक बा, जा, हमरे लाग बा भूख। हाँ, जा। एक झउआ जुआ पड़ाए बाटू, मर बिलबिलान यहाँ किरान बाटू, केतना जुआ हेरे तोहरे? बुआ, काहे के गुस्सात बाटू हो? नाहीं तोहर हम आरती लेके पूजा करी का? गाँव जितनी किरान बिटिहनी रही, ओन्ने के साथ पकड़बू, ओन्ने के साथे रहबू, मुंडी मुंडी सटाए रहबू। हम छोट कही, हम खेले के उमर बा हमार। हाँ, खेले के उमर बा तोहार, तो हमारे लगे जिन ओकरा अपन किरो बिनवाओ, जानू कि नहीं? घर में बर चल ले, तो मुंडी कहीं ना उभे, देख के माई। जबान लड़ावे के कहते तो माई बन जाई जबान लड़ावे में। हे बाबू। हाँ पतो। देखा, अब हमसे ना कौनो कारधार होए ना, हम सोचत ही ना बाबू, हम एकदम ऐश से रही, शौक से खाली खाई, शौक से पहिरी और शौक से रही, एको काम न करी। अरे तू काहे चिंता करता हो? तू रच्चौ चिंता जिन करा हमरे रहते हुए, तू आराम से बैठ के खा, चाहे करा चाहे कुछ जिन करा। तो बाबू, एकर जुगाड़ कई देबा? अरे हम सब बंदोबस्त कई देब ना। हाँ, तू रच्चौ हिरासा जिन, हम जात ही, हाँ? तू रहा घरे। ठीक, ठीक। हाँ, हम रच्चो हिरासु जिन, बैठा। हाँ। तोका मुंडी करवाई दी का? नहीं। मुंडी करवा देब, सही रहे, तोहार कुल जुआँ खतम होइ जाए एक्कै दाईं में, फिर बराइ जाए। ए बिटिया। का बाबू? देखा, तोहार भौजी कुछ काम वाम कर ना पाए, हाँ, सब काम तोहका करे के बा, उनका आराम से रहइ द्या। आय भौजी का भवा बाटे, जौन भौजी का आराम से रहइ दी? असल बात, उनके जौन रीढ़ बा ना, उ रीढ़िया के हड्डिया चमक गई बा। हाँ, तो चमक गई बे ना, तो ओका ईंटा से फोरी दे, नाहीं तो लई जा कौनो डॉक्टर मास्टर खिए फोरवाई दे। अरे, तो ईंटा से फोरे होए कि डॉक्टर देखावे के पड़े? अरे, रच के एक दू दिन कमवा चलाए दे तू ही, दू चार दिन। हम ना बनाए खियाई पाउब, जाना कि नाही? ऊ काहे का? ऊ काहे के? हम इतना काम करी थी, वैसे करत करत पूरा दिन थक जाई थी। और इहू राड़ी के नहवावा धोवावा, एकर कपड़ा ओढ़ना पछारा, हम ना कइ पाउब। अरे, ई तो खैर लड़िका है, आखिर खनवा न बनौबू, घरे के काम न करबू, तो के करे? तू ही सोचा। अब तू कइल ना बाबू। अब हमहीं करी? अब हम चली चूल्हा में मुँह डारी? चाहे चूल्हा में मुँह डारा और चाहे जहाँ मुँह डारा, ओसे हमसे मतलब नाई ना, हम खाना बनाए ना पाउब। वैसे बाहर भीतर करत हम थक जाई थी, जाना कि नाही? अब भैंसा बरधा ना हो कि दिन भर खटत रहब हम। अरे, हम तोहका भैंसा बरधा नाई बनवा चाही। अब का बताई, हम कैसे कावन उपाय करी? अरे, कई दे रीढ़ी खद्दी में का पूरा जिंदगी उनकर दर्द रहे, एक ही दिन न दर्द रहे। अरे, उनका दवाई लियाए जाए के पड़त है ना डॉक्टर के हियाँ। हाँ, तो एक खुराक जा जो नहीं, झोलवा खिए से लैला और उनका खिया दर्द के दवाई, आराम हो जाए। झोला तिवारी खिया से ले लेई? हाँ, हाँ, झोला तिवारी खिए से ले ले। अच्छा, चला भाई, जात ही झोला तिवारी खिया। अरे राम हो, हे देवरू। हाँ। हमार अचानक से ना बहुत जोर पेट पिराता है, तनी लियाई चलता डॉक्टरी, दवाई देवाई देता है। अब तोहार पेट पिराते ऑपरेशन कर दे का? जवन कहत है ओका नाय सुनत है, अड्डे बड्डे बोलत है। अरे राम हो, बहुत जोर पिराता है। एक काम करा, जा रहा हो फरुआ, तोहार ऑपरेशन कइके ना अब्बे पेट सही कर दे। अरे तू कैसन मनई है? हम जानते हो गोरा मनई है। अरे राम हो। का होई गया? बाबू, हमार पेट पिरात, इनका कहते चला दवाई देवाई देत, कहते फरुआ कुदाल लावा, गोड़ के ओका सही कइ देई। अरे, ये तू जौने नक्षत्र मनई से कहत हऊ, ई दसार अपने देखत हऊ, गोड़ पसारे पारा बाटे, तोका दवाई लियाई जाए। बाबू, सही कहत हा तू। हाँ, चला तू टेंशन जिन ले, हम लियाई के चलब ना। हाँ, हाँ, जा, जा, जा लियाई जा। आवा बाबू, जल्दी आवा। का? तू तो सारे ऐसे परा रहबा। अरे, तो हम सारा काला कांडी जानते, तो खेत देखावत रहे। अब ज्यादा डॉक्टर लियाई के। अरे, कवन काला कंडी देखउबा? अगर ओकरे पेट में दर्द बा, तो लियाई ना जाई सकता। अरे बाबू, हमरे चक्कर आवत बा, जल्दी चला। चला, चला, तू चला। अरे, चला, अरे जल्दी बाबू। चला, चला। बस पतो, बहुत बढ़िया बहाना किहे रहू है। हाँ, ऐसे ऐसे रोज एक एक ठे बहाना किहे रहबू ना, त कौनो दिक्कत ना रहे, आ नाही त कतौ खेते के, कतौ कहाँ, ई सब शंकाइ जात हैं। अरे बाबू, तू टेंशन जिन ला। हम ऐसा नहीं ऐसा रोज बहाना करब ना कि तहरे घरे वाले एकदम सब परेशान रही, जानी न पइहें कि हम नाटक करत है कि फुरुआ हमरे भवा बाटे। चाही। हाँ, भले बहुत बढ़िया करता हो तू। बाकी बाबू, आज ला लिया के चलता है डॉक्टर, ये काव का खियौबा? अरे, काव खाबू तू? पैसो रखे हैं या? अरे, पैसवा तो हइये बा, कहाँ हम कहिया खाली रही थे। बाबू हो, आज ना पेट पिराए के बहाना करे रहे, काल मूड़ पिराए के बहाना करबई। एकरे बाद परसों ना कह देब कि हमरे पास ई सामानवा, यानी सामानवा खरीदे के बाटे। हाँ, हाँ। ठीक रहे ना? अरे, बहुत बढ़िया रहे। यही तो हम चाही थे कि तू एक एक बहाना किए रहा, हम एक एक दिन तोहका टहरावत रही। अब बाबू जौन कहे रहे ओका ध्यान बा? ओका तो हमरे ख्याल ही बा। काऊ? अरे उहे जौन कहे रहू है। काऊ कहे रहे? चौमिनिया ना? चौमिनिया छोड़ा, घरे काम है, मैं कौन करबे? अरे ऊ तो, अरे तू ओका टेंशन जिन ला, घरे कमवा ना, ओकर बहाने उ जाए दे। उ हम अगर ना बिटियवा करे ना, तो हम कई लेब। तू करबा? का करब भाई? इतना बड़ी तहार बिटिया होई गे बाटे, भियान बियाह करबा, अपने घरे जइहें त काऊ करिहें? एक मारे कहते जब हियाँ करे रहिहें ना, तो वहू करिहें। आ नाही तो बाबू सुन ले कान खोल के, हियाँ ना काम करे रही ना, हुआँ जइहें ठेकान ना लागे, जैसे बियाह करबा वैसे चार दिन बाद आए कि तोर खोपड़ी चुरिहीं। अरे उ तो बतिया जायजे कहत हूँ, लेकिन जब उ सुने बिटियवा तब तो हमरे बात के तो हवा मुड़ाई देत है। ओ, ऐसे तू बटबे कि जौन फ्री छोड़े है, फ्री अपने बिटिया के। अब का करी, दू झापड़ मारे? हाँ, जब तक दू झापड़ मारबा ना, तब तक कुछ सुधरिहा नाहीं। इहो तो ना है कि नान के लड़का है, चुज्जा है। हे बाबू। हाँ। जवन एक जने पसरा बाटेन खाई के, उनका काहे न कमाए भेज देता? अरे, उ तो लतमरुआ है, ओकर तो कऊ जाए कहे कि भैया तै जा कतहु कमाए ले। बाबू जान ला ना, घरे में ओनही से दिक्कत बा खाली, बाकी केहू शंका नाहीं करत, लेकिन ओई उल्टा सीधा बोलत है, ओनही शंका बा। अरे, बहुत शंका बाटे उ कि पड़वा ये सोलरा रहत है, बहुत शंका बाटे। हे बाबू, चला जल्दी अब। चला, चला। बहुत टाइम होई के, सब लखत होई। हाँ, हाँ, लखत तो होई। अब चली, निकल ला। चला। हेलो। हेलो। भैया। हाँ। कहा तई जल्दी से घरे चला, नाहीं गड़बड़ हो जाए। का करी घरे चला आई? सारे हियाँ आए बैठी, पैसे कमाई घरे आवे आई बैठी। घरे ना उबे? नाही, अबे हम 2 साल ना आउब। अब 2 साल ना उबे? हाँ। चला ठीक है, बाद में जब गड़बड़ हो जाए ना, पछताबा, ठीक है? फालतू बकवास नहीं कर, हम सारे काम करे थे। कहा तई जल्दी से जल्दी चला आवा, जानते हैं, बहुत अनर्थ हो जाए। अरे जब हम कहा थे हम ना आउब सारे, हम पैसे कमावे। चला ठीक है, जा खूब पैसा कमा, ठीक है, जब हुआँ गड़बड़ होए तो भोगबा तू। चल, चल। हाँ, अब इनका हमका डायरेक्ट खोल बताई देई, बाबू जो है तोहरे मेहरारू को राखे हैं, पटाए हैं, घुमावत हैं कत्तो खेते में, कत्तो दवाई के, लेकिन ये पगलेट हैं, इनके समझाई में नहीं आवत बा। अब ससुर काऊ कही इनका, हम खुदे बाद में पछताई ही। कहो हे। का हुआ है? तोहार बाबू और भौजी कहाँ गइन? हमार बाबू और भौजी, हमरे भौजी के पेट पिरात रहन ना, तो हमरे बाबू गवा हन दवाई देवावे। दवाई देवावे नाहीं गए हैं, तोहरे बाबू ना तोहरे भौजी के लिए जाइके ना पिछोरे बैठ के गप्पा हाकत हैं, गप्पा प्यार मोहब्बत के बात करत हैं। हे, देखा ढेर के ना उल्टा जिन बोलू, तोहे पहिले बताई देत ही। अपने घर ना देखबू कि हमार घर में काऊ होता है कि काऊ करत है टप्पा टप्पी। हमरे हियाँ आइ बताओ कि उल्टा सीधा तू। अरे यार, तोका सही से बताओ, ते के समझ चिल्लात हो। हमका सही और गलत बतावे के जरूरत ना है ना समझू, हम अनपढ़ गंवार ना होई, हमें सब पता बाटे, ठीक है? हे देखा, अपन घर संभारा। तू केतनो छुपाबू ना, उ गौंवा में सबके पता लगिन जाए, ठीक है? तहर बाबू जौन कांड कर देन, उ पतोहू के साथे। अब तोहार माई केकरे साथे कांड करिन ही? रामललवा के साथे। हाँ, तो हमार माई करे रहिन रामललवा के साथे ना, तोहार बाबू तोरे भौजन के साथे कइ देतन, वो घरई में। पहिले जाए के अपन घर संभारा, पहिले अपने घर में साफ सुथरा करा, जौन गंदगी भरी है, तो दूसरे घरे गंदगी देखई आऊ, ठीक है? नान के बाटू बीता भरे के। हाँ। और तोहका जौन आई है, उल्टा सीधा गंदी गंदी बात आवत है, पढ़े लिखे तो आवत ना, जीरो बाटू, दिन भर हियाँ हुआँ घूमत रहबू, और देखत रहबू कि घर में का होता है, का ना होता है, ई सब पे ध्यान जिन द जानू, आपन घर संभारा। देखा, अगर दूसर केहू देखे होते ना, जात पूरा गाँव में हल्ला कर देत। पहिले आए हम तोहरे लगे बताए, जाए समाचार अपने बाबू के नाथ भियान के बहुत पछताबू हमरे बाती पे। आ तू अपन घर जाए समाचार जानू, आपन घर संभारा, हमार देखे जरूरत नाहीं ना। अच्छा बुरा है, मैं का सब पता बा, ठीक? चला ठीक बाटे, पछताबू एक दिन, कहि देत ही तोका हम। हाँ, तो हम पछताब तो पछताब। भियान के कुछ तहार बाबू ना तोरे भौजी के साथे कही होई रही, पछताबू तार भइयो ऐसे। तू अपने माई के लइके रहा, जानू, अपने माई के देखा बुढ़ाई दाई जो ना है रामलाल लोग साथे। हाँ, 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 जा देख लू, तू जा। हाँ, जा। हेलो भैया। हाँ बिट्टी। खुशखबरी बाटे। खुशखबरी का बा, तोर बियाह सेट का? हमार बियाह बिना तोहरे आए सेट होइ जाए का भैया? अरे तब कौने बात खुशखबरी है? हम बुआ बनई वाली है और तई बाप बनई वाला है, तोहरे मेहरारू के लड़किया हुवइया बा। पगलाए की बाटी का, ई का उल्टा सीधा कहत बाटी तई? अरे भैया हम सही में कहत ही, तोर कसम खाए के कहत ही, हम झूठ ना बोलत ही। अब तई फोन रख, हम तुरंत आवत बाटी। हाँ जल्दी आवा। भैया जो ना है बाप बनई वाला, इनका विश्वासे ना है ना। और भाभी हुआ वाह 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 उल्टी कर दिया है, पता नहीं कैसन। ए, कहाँ बाटी रे? निकर घरे से बहरे। ए, कहाँ बाटी तई? आवा, तोहई बताई थे। अरे, तू आ गया? नाही, हम आए नहीं आए बाटी, मार भूत है। का गुस्सा न हा? ए, का गुस्सा नहीं? हाँ। ई बताओ, तई कैसे प्रेग्नेंट हो गई है? तई कैसे प्रेग्नेंट हो गई? ए, कैसे उल्टी करत बाटी है? ऐसे, तोहका के बताए सा? हाँ, हमार बहिन बताए सा। बताओ, हम 2 साल से बहरे बाटी, तई कैसे प्रेग्नेंट हो गई? कैसे? ए बेटवा, आ गया? अरे का बाबू, अपने पतोह के ख्याल नहीं रख पावत बाटा? अरे, हम तो इनकर ख्याल रखबे करत ही। सुना, ए जानते हैं बाबू, अब भौजी के दिन भर में तीन दाईं खेत देखावत रहन, सुबह, शाम, दोपहर, और डॉक्टरी लिया जात रहन, बाजारे लिया जात रहन, अब इन्हीं से पूछा कैसे प्रेग्नेंट भइन है। कैसे भई हमार मेहरारू प्रेग्नेंट? सुना, अगर डॉक्टरी लियाए जात ही तो कवन गलती कीन है? गलती वाली बात नाहीं कहत बाटी बाबू हम। हमार मेहरारू पेट से कैसे होइ गई? तोका हम बोलावत रहे, तू काहे आया नाहीं? अरे तो यार, पैसा कमाए के बाटी, घूम फिर घर आई आई। तोका कहत रहे ना, अनर्थ हो जाएला, अनर्थ हो गया। देखा, ए रहन ना, एक्को हमार काम ना सुनत रहन, कुछ भी कही, दर दवाई कुछ ना सुनत रहन। बाबू हमार पूरा ख्याल रखत रहन, तो ऐसे होई गवा। हाँ? बाबू के लड़के तोरे पेट में बा? ए बेटवा, जानत हा, छोड़ा सब झंझट, घरहिन के इज्जत घरहिन में रहाई गया। हाँ तो ठीक बाटे, अब घरे के इज्जत घरे में रहे। जा तू अपन पतोह रखा, यहीं लेके रहा इनका, हम फिर जात बाटी वापस बम्बई। अरे कहाँ जात है? अरे तो चला गएन राजू खिसियाई के। ओ गएन न? हाँ। अब दुनू जने मजा मारा, तोका से केहू डिस्टर्ब ना करे, ठीक बा? हमहू घर दुआर छोड़ जाते, अपन बदनामी न कराउब, जाते वहीं कमाब, वहीं हमहू लव मैरिज कर लेब। हाँ, सब चला जाता है। जाए दे बाबू, जाए दे, सबके जाए दे। जा, जा, चला हम तू घरे माली। हाँ, देर होत बा।